का बताए, इस समय ना कौनो खरीदे वाले मिलते, ना बेचे वाले मिलते, कौनो खेत वाले मिलते, बेचवाई कुछ खर्चा पानी होई, इस समय खर्चा पानी कुछ नहीं रहा, कुछ देखात नहीं है इधर उधर। और भैया? ठीक है। हाँ, खेतवा हमरे हुआ है। अच्छा, अच्छा। लाही बोया हो? हाँ, लाही बोया हन। बेचे तो वैसे नहीं हो खेतवा? हम बेचे, ठेठ बेची त ना। हाँ, 2 बीघा बेची तन। गहुआ। अच्छा। खरीदे वाले नहीं मिलते? खरीदे वाला मिलते नहीं है। बेचवा दी? हाँ, बेचवाई दे गहुआ। कत्ता ले हो? कत्ता ले हो? तू हमारा भाव तहार न बैठ पड़ी। अब भाई बताई दो, जो हम दिवाई तो और का? 2 बीघा के 4 लाख दे दो। 4। ठीक है, और का? बात करबे। बात करबे। ठीक है, जाई देखी एक जने हैं। गहुआ काट ले तो भैया। हाँ, हाँ, गेहूं काट लियो तब भैया। 1 बीघा में तो गेहूं काट लिया हो। हाँ, काट लिया 1 बीघा। 1 बीघा बेच दियो ऐसा ही। चाचा, का हाल है? बढ़िया है, कहाँ घूमत हो? अरे चाचा, इधर टार घूमे, मुँह आए ना। हाँ। कहूँ खेत पात के जुगाड़ लगायो कि ना? हाँ, लगाए हैं। 2 बीघा बेचत है। 2 बीघा कै रुपया मांगत है? 5 लाख रुपया मांगत है। 5 लाख यार, बहुत महंगा है यार। अरे चाचा, का सस्ता मिल गया कि महंगा है? तो 3 लाख रुपया बीघा खरीदे रहे पार साहब। हाँ। और 2.5 लाख रुपया बीघा देत है। हाँ। तो गड़बड़ है? महंगा बतावत है यार। हाँ? 1.5-1.5, 2-2 लाख रुपया में खेत मिलत है। हाँ, वो तो बात है, लेकिन खेतवा बढ़िया है। हाँ। ऊंचे पे है तब। ठीक है, पैसा वैसा होइगा है। हाँ। जब बात करो उससे काल चलो, मैं लिखवाई दो। तो चलो और का? हाँ? चलो। ठीक है। रुपया तुहीं दे दे कि वही दे देबे? हाँ, मैं दियो, हम उनका दे देबे। बात उनसे कह दिया है। दे तो का दे दे? हाँ, हम मैं दियो, तू उनका दे देबे। चलो, ले लो, जाओ, कर दो, लिखवायो भैया, लिखवाई दियो। हाँ, हाँ, लिखवाई दे, तू कोई चिंता नहीं। 5 लाख देखे हैं? हाँ, 5 लाख देखे। चलो। तो चाचा जाई थे, मुझे बात बात करी। दे रुपया उपया। काल लिखवाई दे, चिंता नहीं। सही बात क्यों मजबूत भैया? हाँ, हाँ, चाचा, ऊका चिंता क्यों ना ली है? 1 लाख लोग के हम रख ली, चार दे दिया इनका, हमसे चारे तो कहे। चलिए, तो इनका चार दे, खेत होई जी चाचा के नामे। भैया नमस्कार। नमस्कार, का आइयो? यार वो खेतवा कह रहे बेचे के यार, हम रुपया वाले आए हैं। ले आओ, निकालो पैसा। भैया 4 लाख तो कह रहे हो। 4 लाख पूरे हैं। और खेत हम चाचा कहे काल वाला ले आए थे, उनके नामे कह दो, ठीक? ठीक। हम चले थे। जाओ। जय राम। जय। रुपया वैसा सब दे दिया है। हाँ, जाओ, जाओ। ओए, बताई खेतवा, हियाँ बताई कि खेतवा तुका। हाँ, खेतवा। कौन खेतवा? आओ। वो वाला गहुआ वाला हुआ है? अच्छा, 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 हाँ, वही हाँ। गहुआ वाला ले लीजिए। ठीक, ठीक, ठीक। अब बिरवा हमारा लागा है दियो। हाँ, हाँ, बिरवा तो लाग रही। हाँ, तू जाओ। बिरवा काट लियो मोटा। हाँ, जाओ। पंखा कूलर से ना गरमी। अब का करत हो रे? भांग ना उखाड़ो। चलो खेत 2 बीघा और ले लिया है। ले लिया? हाँ। और वहाँ खेती पाती करो ढंग से, गोहूँ लगे लगा ले लिया 2 बीघा। गोहूँ लगे लगा? तब इहो सब देखो, हुओं देखो, तो का सब का अत्ता खेती के। बताए दो, खेतवा में जाके। अरे, अभी हमको नहीं पता, जाई था, खेतवा देखे आई थे, और काल से हुआं चले के खेते में। वहाँ खेते में गोहूँ पाके वाला है, कटवावे के है। ठीक? हाँ, देखी खेतवा जो मिल जाई, हम रुपया पे दे दिया है। हाँ। ठीक है भैया। ठीक है चाचा, तो खेतवा वाले मिला है। खेतवा वाला क्या है ओके गुम्मा? अरे वाह, वही ठीक है, वाह, वही ठीक। का नाम है? अरे, ओकर नाम विष्णु है। विष्णु? खेतवा में होई अभी। अच्छा, विष्णु का तो हम जानते हैं यार। हाँ, हाँ, वही खेतवा वाली है। तो हम जाए थे मिले यार। अरे, हम चलित नहीं है। अरे, तू काम करियो, टहरे घूम के फालतू रहा, अपने पीछे पीछे फालतू तो लगे। अरे, चलो, हम चलित है। अरे, ना है तो जाओ, हम मिले बे, ठीक? ठीक है, फालतू तो जाओ। दौड़ो धूपो ना। जाओ। काय पर ना जाए, हमरे पीछे टाइम खराब करो, अपन तो काम करो। जाओ, जाओ। ठीक है। ये यार, चाचा गए हुए, चौपट न होइ जाए। अरे उनके रुपया मार, रुपया मतलब का है? ये खेत देखे चले आए हैं, रुपया कुछ भी नहीं करिए, हमार तो रखे नहीं 1 लाख। चलो जाए दो, कोई बात। अरे विष्णु भैया। हाँ, बताओ। जय राम। जय राम। तोहरे खेतवा बेचे हो कि ना? हाँ, हम बेचे हैं। महंगा बहुत दिया हो यार। कितना दिए रहे हो? अरे 5 लाख रुपया दिया है यार। अरे चाचा का दी बोले 4 लाख हमके दिहिन, ये दे भी लखियान। 4 लाख? हाँ, ये दे देख लियो। ये दे लिखियान, ये लिखियान भी पैसा दे के गए हैं। हम 5 लाख रुपया दिया है। तो उ लइ गवा 1 लाख। इनके मतलब वो दलाली करता है कि ना? हाँ, उ लइ गवा, उसे जाओ पूछो। ठीक है, चलो उनसे मिली तनी हम। चलो। कि उनका 5 लाख रुपया दिया, हमें 4 लाख रुपया काहे दिए? तो मतलब बेईमानी करते हैं। मिले आए? हाँ, दलाली बहुत करते हैं। कहाँ जात हो? अरे यार, रहे इधर हम। अच्छा, ये बताओ। हाँ। हम यार, तो हमसे कहे हो कि 5 लाख के खेतवा है। हाँ, चाचा, कहे। और इनका 4 लाख रुपया दिए देखो हो। चाचा, हम तोरे लोगन के पीछे टहरत घूमित है। और अगर अत्ता हम न लेवे तो हमारे लड़के बच्चे कहाँ जीहैं? तो ई बताओ यार, 1500 तो 1-1 लाख रुपया सीधे घूस खा ले हो। चाचा देखो, हम दोनों ओर से देखो, इन्हू का जैन बात करें तो होसे बात करें। टहरेन घूमेन, खेत देखे, अत्ता मेहनत करें, तब 1 लाख ले लेने में का है? 1 लाख रुपया तो, 1 लाख रुपया कमा के देखो, 1 लाख रुपया कमाए में मूड़े पसीना गोड़े, गोड़े पसीना मूड़े मानी तो चाचा, लेकिन अत्ता दौड़े हम तो कुछ तो लेबे करबे। तो कुछ तो 1500 के दलाली में करी मत ना ले, 1-1 लाख रुपया। अरे चाचा, जब अत्ता हम सबसे लीत है। सबसे लेत हो? हाँ जी, का खरीदवाई तो अत्ता लीत है। तो जौन हराम के कमात हो ना, हराम के कमात पता है का होत है? हाँ, का होत? का होत है? का होई का चाचा? कुकुर के मौत होत है। देखो चाचा, ऐसा है, ई हमार काम है। खेत लेव चाहे न लेव, हम ई काम करबे। तो देखो भैया, हमार 5 लाख रुपया वापस कर दो। हम खेत निकल लेबे, हम खेत डायरेक्ट इनसे मिल के लेबे। तोहरे सब इंसान लदाए फायदा का है? तनिक तनी यहाँ वहाँ चाचा, देखो, पहले अगर बताया होते तो रुपया दे दे, रुपया हम रखे, अब हन न खर्चा होइगा रुपया। हाँ, अब रुपया हमरे ठी नहीं है। अरे, 2 बजे में 1 लाख रुपया खर्चा होइगा। हाँ, चा, अब चाहे जौन हुआ, हम रुपया तो रखे रहेन, खर्च होइगा, हम जमा कराएन और थोड़े काम रहा, सौदा पानी लाओ, ओका ले आएन। देखो भैया, दलाली होइगा तो होइगा, मान लो हमरे पास पैसा रहा तो कोई टेंशन नहीं है। हाँ। ऐसे से गरीब के अगर लुटी हो, ठीक है, तो कोई शराप लागी, तो जी के बहुत गर्ज हुए उगली। ठीक है, मतलब तू हमेशा हराम के कमाई दलाली करी हो। बिल्कुल करबे। जाओ, तोहू मर जी हो, तोहका केरवा पे तो हो जाओ। अरे चाचा मर जाए तो हम जाइत है।